ई जाड़ा के महीना भैया, और जेके मर्द परदेस रहे, समझ ल्या कि दिक्कत ही दिक्कत ही। अब का कही, आप सब समझदार हैं, जान लेत हैं। हमरे झिनकू क बप्पा परदेस में है, इतनी ठंडी परत है, अकेले सोइत, गुर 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 काँपी थी। अगर आपन मर्द रहे तो मनई साथे सोए, एक से दुई में गर्मी ना, ठंडी नाय लागत, गर्मी लागे लागत। लेकिन का बताई, जात ही फोन कइके बोलइबे कि आग लगावा यह नौकरी का, तू चले आवा। देखी थी आवत है कि ना, का जवाब देत है, सुने आप। हेलो, हे झिनकू क बप्पा, देखा एक बात कही थी, आज हम तुहसे सब बात छोड़ के एक बात कही थी कि बहुत जल्दी घरे चला आवा, जाड़ बहुत परत है। हमरे रात रात भर नींद नाई आवत, अब हम अकेले सोई नाई पाइत, समझा? चला आवा, ई जाड़ा काटे नाई कटत ही, हे झिनकू क बप्पा। देखा, दिमाग ना खराब करा। घरे रही थी तो तू ई कहा थू कि हमका पैसा चाही, पैसा चाही, पैसा चाही, हैं? और जब परदेस चला आई थी, तोहरे दुनिया भर का छछंद होत है। वहरी बरसात में कहबू कि हमरे जौन है सावन के महीना है, हमार सावन ना बेकार करा, चले आवा। तब तुहका चाही कि हम घरे रही। जाड़ा में तोहरे जाड़ा लागे तो हम घरे रही, तो भैया कमाबे कब? केहू यस नाय ना कि एक सीजन का राखे, एक सीजन का छुट्टी दइ दे। मालिक छुट्टी ना देइहैं, हम ना आए पउबे। अब आउब तो नौकरी छोड़ के अउबे, तब रुपया ना मांगू। जब देखा जब तोहार दिमगवे खराब होए लागत है। आखिर बिना रुपयवो के तो काम ना चलते। का हियाँ से कौनो बिजनेस धंधा नाई कर सकते, वहीं से कमाबे? और यस केस मालिक हाँ तोहार जौन ना आवे देत हाँ? ना आउबे, नौ जी ना आउबे। सुना, अब तुहे बतावत ही, तुहसे जाड़ा न जाए, जाड़ा रजाई से जाए, हमार रजाई पातर ही। अब यह गवनई सुन ल्या, ओकरे बाद शांति से बैठ जाबे, अपने आपे अउबे दौड़ के। जाड़ा के मौज रजैया नौजे घरे अउब्या तू सैया, जाड़ा के मौज रजैया नौजे घरे अउब्या तू सैया। सोने की थारी मा जेवना परोसब, सोने की थारी मा जेवना परोसब, जउबई देवरे भौजैया नौजी घरे अउब्या तू सैया। जाड़ा के मौज रजैया नौजी घरे अउब्या तू सैया। अच्छा, खातू ना, खाए से काव घट जाता है? काव काव घटे, सुना तो पहले ध्यान से सुना। झंझरे गेड़ुलवा गंगा जल पानी, झंझरे गेड़ुलवा गंगा जल पानी। अरे पी घुटबे देवरे भौजैया नौजे घरे अउब्या तू सैया, जाड़ा के मौज रजैया नौजे घरे अउब्या तू सैया। रतुली पलंगिया प सेजिया लगउबई, रेशम के गद्दा का सेजिया सजउबई। अब सुन लेहा ध्यान से, कान खोल के, फिर ना बोल्या। सोबे देवरे भौजैया नौजे घरे अउब्या तू सैया। अरे, अरे, रुका, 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 सुना हमार काव गायु, फिर से एक बारी कड़ी गावा तो। का कहू, तोहरे कहाए के मतलब का है? तोहार नियत खराब होइ गया है। रेशम के गद्दा के बिस्तर लगउबई, रेशम के गद्दा के बिस्तर लगउबई, सोबई देवरे भौजैया नौजे घरे अउब्या तू सैया। अरे नाही, ई जुलुम ना करा यार, हम आवत ही, हम आवत ही, चाहे साहेब नौकरी से निकारे, चाहे तनख्वाह न दे, हम आवत ही, वहीं मेहनत करब, मजूरी करब, और तब और हम भूखे रह जाब, नंगे रह जाब, लेकिन हमें ई ना करा हमरे साथे। हम जुरते साहब के गोड़ मूड़ पकड़ के 10-15 दिन के, जब तक ज्यादा जाड़ है, तब तक के छुट्टी लइके आवत ही। अगर निकारि दइहें तो आइके वहीं कौनो दुकान दौरी कइ लेब। तू झिनकू क अम्मा परेशान ना हुआ, हम काल ही पहुँचत ही अर्जेंट। अस फैसला न किहू हमार जान। आइ गए ना अपने औकात पा। कब्बो कब्बो सोझे अंगुरी घिउ ना निकरत, अंगुरिया टेढ़ करे के परत। वह हाल तोहरे मर्दन के साथ है। जब तक धमकी ना द्या, तब तक तू सब डेरात्या नाहीं तनिको। कौनो बात ही नाहीं ना। आ जाबे तो अच्छी बात है, नाहीं तो आगे परिणाम जनते हैं। चला रखत ही। हाँ, हाँ, रखा, लेकिन कौनो गलत कदम ना उठाइउ, हम आवत ही। देखियो दीदी बहिनी भैया लोग, ऐसे धमकी द्या मर्द का, दौड़त की आवे। देखियो काल हमार झिनकू क बप्पा आइ जइहें और हमहू मौज से सोइबे। आपका हमार वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करब ना भूलिए।